साला हटे तई। अरे जीजा मारे गिर गया तो मजा है। का? और का जीजा? अरे ये साढ़ू भाई हैं? हाँ। अरे मोरी माई का तो बहुत बड़ी गलती हुई। अरे साढ़ू भाई उठा, तू का ओ मेहरारू के एगो बहिनिया, ओकरा के हम दिहन झुलनिया, हमरा पे खुश बड़ी भइली हे भाई हो। जब जब जाई तब पाई, हे भाई हो, जब जब जाई तब पाई। त भैया हरे, सढ़ुआइन त हमार नंबर एक है, एकदम नंबर एक। जवन कचकचवा माल हन भाई साहेब, कि का बताई। यह जान ल कि सढ़ुआइन से हमका बचपना से प्यार हो गया। अब मतलब बचपना से मतलब कि जब से हमार बियाह भवा है, तब से हमका सढ़ुआइन से प्यार हो गया। अब प्यार हो गया, लेकिन सढ़ुआइन बियाह जानता हो गया। हम तो सोचे अपन मेहररुआ छोड़ के सढ़ुआइन से बियाह कर ले, लेकिन ना हो पाए। किस्मत के खेल है, का करबा, भगवान के नाय मंजूर रहा, दुइ मेहरारू ही बिना सढ़ुआइन से बियाह ना हो पाए। लेकिन भाई साहेब, सढ़ुआइन से और हमार प्यार अबे तक एकदम बरकरार है। जैसने बचपन में करत रहिन, वैसे अबे करत हिन, बियाह भले हो जाए। आ साढ़ू भाई जहन बुढ़ाए, सढ़ुआइन अबे हिन जवान, तो साढ़ू भाई ठीक से काम वाम कहीं नाई पाउते ना, हम हिन जाए थे काम वाम करी थे। अब मतलब गलत जिन समझत जाया, गलत रास्ता जिन समझत जाया। धान ओन साढ़ू भाई कटत है, अब वही कटवावे पिटवावे हम जात ही, मतलब यही काम करावे जात ही, और ऐसे जात ही। सढ़ुआइन से अपन थोड़ा प्यार मोहब्बत वाली बातों कइ लेब, ओकरे बाद सढ़ुआइन से कुछ पर्सनल काम हुआ, उहो कइ लेबै। तो भैया हरे, चल रही सढ़ुआने। जय राम जी की, सीधा मिलते हैं सढ़ुआने में। सढ़ुआइन के। अरे तो देखा ना हो ना साढ़ू ना सढ़ुआइन। साढ़ू ना होतेन, सढ़ुआइन होतेन, ज्यादा मजा आई यार। अरे सढ़ुआइन, ए सढ़ुआइन। अरे जीजा, नमस्ते जीजा, नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते सढ़ुआइन। ई बतावा। हाँ। साढ़ू भाई कहाँ है, साढ़ू भाई? अरे गहा खेती बारी। और भले है जीजा? अरे एकदम भले, साढ़ू भाई खेत गए हैं। हाँ, हाँ। अरे तब यहाँ आओ, यहाँ आओ। बैठा, बैठा। हाँ? और सढ़ुआइन बाटू भले? अरे हम तो भले है ये यही, पहले ई बतावा। हाँ, हाँ। कैसे चले हा? अरे चला के जिनी पूछा, चप्पल पहने है, पैजामा पहने है, कुर्ता पहने, चश्मा लगाए, पगड़ी बांधे, ओकरे बाद ऐसे ऐसे चले लगे, साइकिल लगे पहुँचे, साइकिल बैठे, साइकिल मस्कर, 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 आज तोहरे दुआरे खड़ा भाई। अरे हमार मतलब ई नाय। हाँ। ई मतलब है कि कौनो काम है कि वैसे चले है? अरे काम ही समझा, काम ही समझा। अच्छा, अच्छा, कौन काम है बतावा? बड़ा जरूरी काम है। हाँ, हाँ, बोला जीजा। कितना दिन होइ गया रहा तोहका देखे, तोहसी भेंट केहे, तोहसी बतियाए चिटियाए। हम सोचे चली सढ़ुआइन से बतियाए चिटियाए ले। अब ऐसे ढेर दिन होइ गया है, सढ़ुआइन के साथे कइ ले। कइ ले? हाँ, मतलब गलत जिन समझा। हाँ। हमार कहे के मतलब है, जैसे ना एक दाईं हम तो तोहरे भाई के बियाहवा में नागिन डांसवा करे रहे हैं। हाँ, हाँ, याद है। अब भाई नागिन डांसवा करे के बात कर रही। नागिन डांस करे भी तू इतनी दूर से आई है हमें किया? अब देखा सढ़ुआइन, हमार दिल जिन तोरू, अब एक बार कइले मजा आई। अच्छा, खटियो जिन तोड़ा। हाँ? चलो, जब यही बात है ना, हाँ। चला, कइले जल्दी से लगावा, नहीं अब हमरे आई जइहें तो देखें गुस्सइहें फिर। नहीं, नहीं, बात तो सही कहा था। हाँ। बात सही कहा, यहाँ सढ़ुआइन एक काम करा। हाँ। तो कभी ने कुछ लाई आई है। क्या? निकाला तो है। निकाला? ए, निकाल रे सरवा, फंस गया, तो का बताई अब हम। तोका खातिर चश्मा लइया है, चश्मा। अच्छा, नागिन डांस करे खातिर? हाँ, आइए, तू लगाओ, हम तो लगाए नहीं। दिखाए? एकदम दिखाए, एकदम। लगाई फिर? बुढ़वा जवान हो जाए, लड़का सयान हो जाए। लगा, हाँ। देखा, देखा। देखा, हम ढेर जवान दिखाई लाग। हाँ, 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 जवान दिखा बा। वीडियो कर लाई है। एक काम करा, हाँ। अब लगावत ही गाना, हाँ? हाँ, लगाओ। हाँ, रह गया मोबाइल, ये निकाल तुरंत ही। ठीक है। हाँ। सढ़ुआइन? हाँ। तैयार हो गया। हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। अरे मेरी रोलर चालू करो, हम बीन बजाई तो वहाँ हम केचुल निकाली यार। अरे ससुरवा के देखा, ई कवन है जौन हमरे मेहरारू के सथवा नाचत है? आ हमार मेहरारू खूब कूद कूद नाचत है। रह जा ससुर के बताई था, चाहे जवन होए, लेकिन म्यूजिक बड़ा बढ़िया चलत बा। अरे नाच रे नाच, का लखत है सन? अरे जीजा मारे गिर गया तो नाचत है। का? और का जीजा? अरे साढ़ू भाई हैं? हाँ। अरे मोरी नाच पर तो बहुत बड़ी गलती हुई। अरे साढ़ू भाई उठा, तू का गिर पड़ा? आ बैठा, बैठा, बैठा। गाना साना बंद कर, तू गाना चला के बैठी हो। कटो लागत ना साढ़ू भाई? अरे मोरे राम हो, चापे करिहइयाँ डोना हो गया। अरे बाप रे, तो हमसे बहुत बड़ी गलती हो गई। हम तो सोचू दूसर के हुआ है। अरे साढ़ू भाई, तोका ना जाने के चाही। नवा नवा कुर्ता पहने ही, पैजामा पहने ही, चश्मा लगाए ही, दूसर के हो ही है। हाँ जीजा, सही कहा था, इनका दिनों ना चल रहा है। हाँ, हाँ। अरे जाए छोड़ा, लग गई, लग गई। तो साढ़ू भाई आज रहबे करबा? अरे साढ़ू भाई, वो सोच चला ही जाए। हाँ। अब चापे यहाँ करिहाँ डोना भई है, झिनिया एक दिन ठिकाते लागे, तो भैया आना ही अब आज रहब अब। अच्छा, अच्छा, आज रहबा? हाँ, अब सढ़ुआइन हार्डी तेल लगाई ही, ठीक है, ओकर जाब भैया नु। हाँ, ठीक है, लगा दीजिए, टेंशन नहीं लो। हाँ, हाँ। चला, ठीक है, तू आराम करा। हाँ। हम चला जाए रस के बाजारे। हाँ। आ लेहे आए मुर्गा सुर्गा। नहीं, नहीं, जा, हाँ, जा। आज तो रहबे करबा ना? अरे, अब तो रहबे करब, जा। चला, ठीक है, जा। दवाइयो लेहे आया। हाँ। हाँ, हाँ, दवाइयो लेहे आओ इनका खातिर। हाँ, हड्डी हमारी जान गए राजू। अच्छा। हाँ, हाँ, चली गई बाटी, जाते ही ले आओ दवाई। जा, जा। वो भी कुक ले आया। हाँ, ठीक है। हाँ। जीजा। हाँ? बैठा, तू पनियो नियो ना पिया नाचे के आगे? जाई पनियो नियो ले आई हैं। अरे, अब का बताई, जौने काम से आए रहे, उ कमोट होता ही रहा। हाँ। बीच में साढ़ू भाई आए के मारे नेक लात। अरे चला ठीक, कौनो बात ना, ला चश्मा पकड़ा। हाँ। जाई हम पनियो नियो ले आई। अच्छा, जा, जा, जा। हाय, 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 हाय। सढ़ुआइन हमरे का गजब के चाल है, जैसे हिरनी की। और इनकर गलवा लो देखल गया है, एकदम गोल। और राजा, एकदम सढ़ुआइन हमार छुआरा मुनक्का काजू किशमिश। अरे माई हो। जीजा। हाँ? तो पनिया रुका, बिस्कुटवा लेके आवत है। अरे बिस्कुटवा का करबू? हाँ। अरे तू का कौनो बिस्कुटे से काम हो? हाँ। अरे तू खुदई छेना हो, छेना। अरे। तू बगलिए बैठ जा, बस सरवा मुँहे मोइसे लासा लागत रहे। हाँ। तू बिस्कुटे कौन काम है? चल, अच्छा पनिया पी ले फिर। हाँ, हाँ, पनिया पी लेत ही, लेकिन सढ़ुआइन एक बात कही। का? जब तू ऐसे ऐसे चला ढुल्ला हराए के ना, हाँ? हिरनी के न्याय, हिरनी के न्याय। अच्छा। ये चाल लग तोहका देखे के बाद हमरे एक ठे गाना याद आवत है। कौन गाना जीजा? अरे याद ना आवा। हाँ। ओका हम स्पेशल तोहरे खातिर बनाए हैं। अच्छा, अच्छा, गाय सुनाई तरह से एकदम। सुनाई दे? हाँ। सुनाई देते साढ़ू भाई, है ना, सुनाई देते, हाँ, ना, सुनाई। साढ़ू गुस्साई जाते हैं। ठीक है, ठीक है, सुनाओ। सढ़ुआइन के गोरे गोरे गलिया। अरे खड़ी, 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 खड़ी हो। खड़ी है? कोई पीछे से आवत है। हियाँ से? हाँ, हाँ। हिरनी के जस तोहर चलिया, जिलवा में मारेल गोलिया, हे भाई हो, जाबा जाबा मांगी तब पाई, हे भाई हो, सढ़ुआइन बड़ी बढ़िया। बैठा, बैठा, बैठा। अरे सरवा, एका देखा, ई कौन है? दादी का गाना गाए के सुनावत है। बड़ा मस्त गाना गाया जीजा। अरे तोहरे खातिर बनाए रहे तो बढ़िया ना गा। हाँ, हम तो सुनते रह गए। हाँ, हाँ, हाँ। और ना है? अब ना यार, और डगरिया में गाए रहे। डगरिया में, हाँ, हाँ। चला ठीक है। तब करिहइयाँ हमारी बहुत पिरात है, का बताई अब। दबाई दे। हाँ? हाय, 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 दबाई दे, तू का बात रही? दबाई दे। हाय, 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 हाय। अरे सार, गाना गाना करिहइयों दबुआवत है। तू तो पीड़क मशीन हो, पीड़वा खींच लेत हो। आहा। तब फोनवा कहीं रोक दी, दवाई ना लावे। नहीं, नहीं। हाँ। लावाई दे, लावाई दे। जितना देर दूरी रही, उतना ही ठीक है, उतना देर हम तोहरे लगे रह ले। हाँ, हाँ, चला ठीक। हाँ। आराम भर ना कुछ? अरे एकदम आराम है, एकदम चकामक हो गया, रखा छोड़ा जाएगा। हाँ। एक काम करा। का? ई सिनवा भला गिरा रहे ना, हाँ। त सिनवा में लागत है चोट है ये। हाँ। रच के, ऐसे, ऐसे रच के मालिश कर दे तू। अच्छा। आराम हो जाता है। लाओ, लाओ, कर दे दे। हाँ, हाँ। अरे सरवा, ई तो हद कई दीस। करिहइये त करिहइये सार सिनवो रगरुआवत है। अबे सत्तू दादा हमका रास्ता मिला रहे, कुछ तो चक्कर है सारे के, जात ही तुरंते बतावे। खींचा, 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 पीरा खींचा, सड़ुआइन खींचा। का खींचत है? हाँ, हाँ, पीरवा तू खींचत हो ना। अच्छा, अच्छा, पीरवा आराम होत है? हाँ, बड़ी मजा आवत है सड़ुआइन, बड़ी मजा आवत है। हाँ। हाँ। तब तो एकदम आराम होई होई ना? अरे, एकदम हो जाता है, आराम हो जाता है। हाँ। दादा हो, ए दादा, ए दादा, रुक जा, दादा, ए दादा, रुक जा, रुक जा दादा। का बा रे लड्डू ललवा, काहे इतना चिल्लात है? दादा, तोरे खी एक ठी मनई आवा है और दादी से कमर दबुआवत है और रगरुआवतो है। का रे? सीना। अच्छा, अच्छा, ससुर नहीं के, आज तक वो हमार सीने रगड़बे न किहिन, तो ओकर कैसे रगड़ देही, हाँ? अरे दादा, सीना के बात छोड़ा, गाना गाए गाए सुनावत है एकदम फिल्मी हॉट हॉट। बक। हाँ दादा, हमका लागत है दादा कुछ गड़बड़ है। दादा जल्दी चला, नहीं तो बहुत खराब हो जाए तोरे साथे। तो ऐसन बात है ससुर नहीं क्या, बहिने चलत ही। हाँ चल, दादा। चल देखी थे कौन है। ले बैठ कहीं। हाँ बैठ। चला दादा। अरे ये सरवा बड़ा वजन है रे। हाय, हाय, हाय। बड़ी मजा आवत है सड़ुआइन, बड़ी मजा आवत है। मजा आवत है, आराम ना मिलता है? अरे आरामो मिलता है, आरामो मिलता है। अच्छा, अच्छा, ठीक है। कहा था सड़ुआइन? हाँ। अरे तू कब से हमार करिहाँ दबावत हऊ, सीना रगड़त हऊ। हाँ। तू थक गई होबू ना? नहीं, नहीं। नहीं, नहीं, तू थक गई होबू, हम तो कहत है। हाँ। ले आवा तोहरो करिहाँ दबाई दे रच के। अरे नहीं, नहीं, ऐसी बात नहीं, नहीं। हट भोसड़ी के। अरे सारे ने के, उठ पहले तई, तब तोहका बताई। का रे, तही नहीं उनकर करिहाँ दबावे खातिर, हाँ? हम ना यही? अरे नाही साढ़ू भाई, तू गलत समझता, तू गलत समझता। सारे नहीं के, तोहका हम हियाँ रख दे, एक दिन खातिर घरे अपने, तू सारे चून चढ़ जाते हैं। नहीं, साढ़ू भाई आप गलत समझत हैं। इतनी देर से सढ़ुआइन परेशान भइन, जवन तू हमरे करिहाए एक लात मारे रहे, करिहाए टेढ़ भई रही, त करिहाए हमार दबाए, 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 दबाए पूरा पीरा खींच लिहिन। और ओकरे बाद जवन सीने भले गिरा रहे ना, सीने में थोड़ा दर्द होत रहा है, हमके सढ़ुआइन रच के ऐसे, ऐसे रगड़ दे दू, त हमार दर्दवा टिकाई जाते, दर्द ना करते। आ सढ़ुआइन बेचारा जुट गए, रगड़त, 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 एकदम आराम कर देन। त हम उहे सढ़ुआइन के मजा आइ गए, हम कहे, "सढ़ुआइन, इतना देर से तू परेशान होत हो, करिहाए दबावत हो, सीना रगड़त हो, तू थक गए होबू।" यही बदे हम कहे, "लावा, हमहू तोहार करिहाए दबा दे।" आ इतने में आया, तू एक लात धइ के और चाप दे है, अब हम कहा लागल, "साढ़ू भाई, हम बचब ना।" वैसे तोहार सहुरवा ये है, हम सोचे साढ़ू भाई आई हन, जाई बाजार से ले आई मुर्गा मछरी बनाई चपाई दे, आ हियाँ हमार साढ़ू भाई आई हमरे मेहरारू के साथे छिनराई करते हैं। अरे नाही साढ़ू भाई, तू गलत समझत हा, गलत समझत हा। गलत ना, हम सही समझत ही। उ तो जना हे लड्डू ललवा बेचारा आई बताई देस कि तोहरे मेहरारू के साथे ऐसे ऐसे करते हैं, नहीं तो आज तू हमार पट्टा साफ ही कह रहा है। आखिर पूछा सढ़ुआइन से, इनका कुछ गलत कहे हम? अरे ऐसी बात ना है, जौन मारे रहे उहे पिरात रहन, दबवावत रहन। हाँ, हाँ, हाँ। अरे हम जानत ही कि दबवावत रहन कि का करत रहन। हे सढ़ुए, हाँ? ते भाग यहाँ से भाग, अरे, भाग यहाँ से, भाग। अरे, अरे भाग सारे, भाग, अरे भाग, भाग। सढ़ुआइन, थोड़ा इज्जत उज्जत करवावा, देखा साढ़ू भाई कैसे गरमात हाँ, देख ला। अरे ऐसे काहे करता बताओ, दू दू दाई मरबो भैया, इहू में इज्जतो ना करता, हमार जीजा हैं। अरे तोहार जीजा हैं त हम का करी, लाइक बैठ के चाटा, जब भाग यहाँ से, भाग। भाग, भाग सारे नहीं। बतावा, हमरे जीजा के कोनो इज्जत ना है हमरे घरे। आए हमार जीजा है नो। अरे हम जानत ही तोहार जीजा है, हम जानत ही। उ तो गलती से हमरे साथे बियाह होइ गए, नाहीं तू अपने जीजे के साथे जाती। अब तू ज्यादा बोलता है, ये सब करे हमका लागत है। देख ले दादा, देख ले। का ई करे सा, का ई करे सा, ई तो सही से बताए, जौन बतावे के रहा। अरे मिजौते रहे ना, और कुछ करत रहे का? और का, दूसरे के मेहरारू से मिजवाओ बहुत बड़ी बात होत है। का बड़ी बात होत है बतावा, का बड़ी बात होत है? ए देखा, ज्यादा चपर चपर जिन करू ना है, तबे एक थपड़ा मारब तोहार मुँह न चपरिया जाए। भाग यार, भाग। चलो बात ठीक है, जात ही। हाँ, जा भाग। बड़ा यह। अरे लड्डू लाल भैया, तू तो हमार इज्जत बचाए लिहा हो। कहाँ जात रहा? दादा जात रहे मेहरारू आने। अच्छा जा। हाँ दादा। जा। तो भैया अरे अगर वीडियो अच्छा लगा हो, वीडियो के लाइक कर दिया जाए और कमेंट जरूर कर जाए, चैनल में जे नया हो सब्सक्राइब कर ले जाए। अरे साढ़ू भाई, सब्सक्राइब नहीं। तब? Subscribe, subscribe. हाँ, हाँ। अरे वह, वह सब्सक्राइब कर ले जाए भैया। अरे सढ़ुआइन वाला पार्ट 2 बहुत जल्दी आए वीडियो में। ऐसे ऐसे ढाकर ढाकर कमेंट करत जाओ, ओकरे बाद हमारे सब ऊपर प्यार दुलार आशीर्वाद बरसावत जाए। हाँ। और, और? और एक और प्यारा सा कमेंट कर दे जाए भैया। अरे और भैया अरे मिलते हैं बहुत जल्दी नयका वीडियो में, तब तक खातिर नमस्कार, जय हिंद। जय हिंद, जय भारत।